कौने का ही ना दिखात बा। ए ससुर के है गिरा दी, उल्टा होइ गन। उठी तब। भयकरो हमरे एकदम कचाहिन कइ देहे यहाँ, एकदम जीव ले लेता है खटाए खटाए। मरिए बुढ़वा दिए 4 दिन में, उनके शादी बियाह होइन के बाद हमें झंके खोए। दिना भुई पता न का टिबिलिया पोल्डा रही है, थोक मेहरारू झगड़ा कइ ली है, एक टुनुक के ओल्डा रही है। चलती मांगी ता 10,000, कह देब लावा दा, वर्ल्ड कप आवत बा, ड्रीम इलेवन लगावे का है। न दें दादा, हाँ, सोच बतियाने न, आज ठिकाने चाहे जौन होए, रोज 10-5 देख बहकाए दिए, चूतिया समझे यहाँ, चाहे जौन। हमरेन कौनो गर्ज नाय ना, तो भुजिया थोड़ो तौलाए ही। एक जने सोवत हाँ, हमरेन कुल गर्ज नाय ना, छोड़ा। घाम होता है तरह के, एक तो चिकरिए इतना काटत यहाँ मसा मुसी। तो कमी। आवा चली घरे। एक ती कांटा कोटी बांध दे ही में। ससुर बचा के जाए के पड़त ना, बचिए फाड़ ले कपड़ो उपड़ो, घरो चार बात मिले। कपड़ा कुपड़ी फाट गए। अरे माई रे, पता न कौन ससुर नतिया ईटा रख दे बा रस्तवा में। अबे त खुरपो हला रहन, मुँह में चपान रहन हमरे। भयकरा कचाहिन कइ देहे एकदम आज हमरे। चलती बताई तब दिन अब सोवत रही अपना। भयकरा, भयकरा, ए भयकरा। का हो? अरे राजू, फालतुए चोकरा तहा जगा देता है। घरे जौन बा ना सोवे दी है, हियाँ तू जौन बा मुँह फार फार भयकरा भयकरा के जगा देता है। बतावा, का बा है? यार, तू हमेशा सोवत रहत है, तू हमका हमेशा खेते में भेज देबा, खटा खटा गुड़वा देबे ऐसे तू। कौन कमवा बा, ओका बतौबे? हमका 10,000 रुपया चाहिए बस। 10,000? हाँ। काहे का? वर्ल्ड कप आवत बा, ड्रीम इलेवन लगावे के बा, हमका बने के बा करोड़पति। करोड़पति ना है भाई, तू निपोरपति बन जाबे। करोड़पति बन जाता है, पैसा वैसा ना मिले को। हाँ, का करे देबे? अबे भौजी लाली लिपस्टिक देखो दे देता है ना, का करे हमका देबे तू? अगर ना दे, ठिकाने ना, बातें का बता देती हैं, पक्का है। पैसा वैसा ना मिले, पैसा बा ना है। अब जा हियाँ से भागा, सोए दे हमका भाई। देबे ना फिर? पैसा वैसा ना है ना भाई, पैसा ना मिले, जा। चलती चौराहे कोई देखी तो कौनो मिले तो ही आवाज करी थे। अगर निकाल दी से गंधैला भाई। भाई, भौजी मांगे होते तुरंते दे देते, निकल गया तोरे। बस तोरे एक नवा न रहे। अबे मांगती 10 ठे, तुमका 20 ठे थमा देबे, बिना पूछे आछे। उनके बारे में जिन बोले, तहार भौजी हैं। अरे भौजी तो राजू, हमहू तो भाई है, कुछ तो समझे के चाही। औ करे तो लोअरवा के अंदरवा में चड्ढा पहरे है, चड्ढी ना पहरे है का? ये तो रखी लोअरवा में चड्ढी है। चड्ढवा के ऊपर चड्ढी? अबे देखा कहाँ जात, ऊपर जात नीचवा। ई कौन फैशन है? वो नया नया फैशन आई। तो गजब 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 फैशन होइ गया। अब बताओ, देबे कि ना पैसा तू? पैसा वैसा ना मिले, जा, परेशान ना करा भाई। आज से कह ले खेते में, ठीक बा? हमका ना बहेरा दूनो पराली तू, अति कह दे यार। जात ही। टिपुरिया त छोटी छोट बात मा। ए, सोई देखा। ए। आज बहुत दिनों बाद यार टाइम मिला है, चलो खेतों की तरफ घूम के आते हैं। ए प्रधान जी, अगर घूमिए ना, 2025 में इलेक्शन आवे वाला बा, तो ऐसन घूमते रहिए। तुम हमको बताओगे, प्रधान हम हैं कि तुम हो साले? आप हैं प्रधान जी। अरे प्रधान जी, सही कहत हैं। गाँव वाले के छवि तो बनावे के पड़े ना, जीते खातिर। अरे वो छवि हम बना लेंगे। अरे चारों तरफ हरियाली बहुत हो गई है। जानता प्रधान जी, कलिए भगवान ना रतिया में एक लहरा चाप के बरस के गा हैं। साले, फिर से बदतमीजी बात कर रहा है, समझा इसको। प्रधान जी, कबो कबो मंद बुद्धि होइ जात है, दिमाग काम ना करत हो, का बोलत बा कुछ जान पावत ना है। तो समझाओ ना इसको। समझाई थे पर समझबे ना करती। उनका एकदम चूतिया ही का। चूतिया ही है यार। प्रधान जी समझा लें इनका, मैं लठिया देब बहन। हमहू मार देब। मार दी का? हमहू मार देब इनका। साले लड़ लो पहले तुम लोग, आपस में ही लड़ रहे हो। प्रधान जी की गलती रही, इनके रही हमार? गलती इसकी है, तुम शांत रहो। आज हम प्रधान जी के मुँह देख लेना, तुका मार लाठी गिरा दी, जानते हैं। प्रधान जी के मुँह देख के रुक देना, तुका आज पटरा के दी लाठी ना मार के, बता दे। तुका पता बा हम का होई? तुका पता बा, हम प्रधान जी से पहले काम कर। साले तुम लोग पहले लड़ लो, समझाने समझ नहीं आ रहा है। प्रधान जी से बड़ा है कि ना हम? पर प्रधान जी बड़े हो। लाठी से मारब इनका, जान ली हो। तो महू लठिया दे देला। प्रधान जी का समझा ला, हम इनसे बड़ा ही, हमार थोड़ी इज्जत करा करे। हाँ, बाद में समझा देंगे, चलो पहले अभी। ठीक प्रधान जी। देखा प्रधान जी, छायला बहुत गर्मी होती है, बहुत उमस ही है, पसीना उसीना देखता बहुत बह जात बा। गर्मी तो हो रही है यार। घरे चल के एसी क हवा लेवा जा, ठंडा उंडा मगौतीन पिया हुआ जा। नहीं, घर चले चलेंगे तो छवि हमारी कैसे बनेगी? इलेक्शन में जीतना भी तो है हमको। सही कहा था प्रधान जी। भैकरा पैसा न दिए। चली भैकरा के ऊपर चाव से बेसी करी का? हमका तो एक नवा दिए ना तो है मेहर गुलम्मा। ई केस प्रधान जी आवत हो आज, बहुत दिन बाद देखान हा। चली प्रधान जी से लहवाई, उन्हें चूतिया बनाई। हे राम राम भैया प्रधान। राम राम। भैया आपसे एक मदद चाहत रही हमका। का बा? भैया बस आप हमार मदद कर सकत हैं। छोटू, उठो। भैया भैकरा के हमारे बहुत तगड़ी तबीयत खराब होइ गई बा। का हो गया? भैया उनका जिला अस्पताल में भर्ती करा के आई, घुटनवा में पथरी होइ गई बा। घुटने में पथरी? ये घुटने में कहाँ पथरी होती है? भैया, ऐसा कहा प्रधान के चूतिया बनावत है? प्रधान चूतिया है ये, कहूँ गोड़े में, घुटना में पथरी होत है। बताओ इनका तो। ज्यादा लूट जाता, बर्बाद हो जाता, हम तक मनी है ये ना। नाहीं भैया, चूतिया ना बनावत है भैया, पथरिया रही पेटवा में, जानता भैया पैसा कोताही बा आजकल। भैया रही धीरे धीरे चली आबा, गठिया पाई बा, ऑपरेशन करा के निकाले के बा। मालिक आपे जौन बा ओकर व्यवस्था कर दें। तो हमसे क्या मदद चाहते हो? प्रधान जी, बस 10,000 रुपया चाहिए हमका। 10,000? हाँ भैया, हमके जान बची, हमके जिंदगी मौत के सवाल है मालिक। रुको, हम बताते हैं अभी। हाँ प्रधान जी, देखे व्यवस्था कर लें। हाँ, हाँ, बता रहे हैं, रुको। इधर आओ। क्या हुआ? प्रधान से एक बार पूछ लें क्या? प्रधान वधान से ना पूछा ना, पौजा उजा ना। आप प्रधान जी हैं, जलवा आपके बाटे। और का? इलेक्शन आपका लड़े का। पैसा दी है तब वोट पौजा। सही कह रहे हो यार, अभी निकाल के लाए हैं, वही दे दें क्या? दे दे, दे दे। मदद करे पे तब तो पौजा प्रधान जी। सही बोल रहे हो। का बा भैया प्रधान जी, का सोचें? चलो ठीक है, हम तुमको दे दे रहे हैं 10,000 रुपये। हाँ मालिक, दे दे। ये लो, अभी बैंक से निकलवा के लाए हैं। इलाज अच्छे से करा लेना। ठीक है मालिक। ठीक है। ठीक है भैया, प्रधान, बाद में मुलाकात हो आप हाँ सबके। हाँ, ठीक, ठीक है। बुलाया ना प्रधान जी का। देखने आएंगे भैया को। हाँ ठीक है भैया, हम चलते भैया अस्पताल जाते हैं, खाना ले आए हैं। हाँ, ठीक है। हम कहे भैया प्रधान जी से मिल ले, कुछ मदद हुई है। हाँ, अभी टाइम नहीं है, अभी जा रहे हैं खेत की तरफ, अभी आते हैं। हाँ ठीक, ठीक प्रधान जी, आप बहुत नेक दिल इंसान हैं भैया। नहीं, ठीक, ठीक। ठीक, ठीक। हो उमनिया, हो उमनिया, हो उमनिया। ओहो, उमनिया, आँखों में कजरा, अरे बालों में गजरा, अरे ऊपर बा अचरा, हाई बा नखरा, हो उमनिया, आ चवनिया, आहा चवनिया। धत तेरी की, हमहू गाना गावे में परा ही। जाए के रहन प्रधान के लगे, कॉलोनी के बात करे, सबका मिलत बा, हमहू के तो मिले के चाही। मिल लेई ना, पता लागे ढेर मनई यहाँ कटवाए दीहें लिस्टिया में से नमवे, टाँय टाँय फिस फिस, मिलबो न करे। हमहू होइया फिस जाई। कहाँ होइहैं लेकिन प्रधान? अच्छा, सुबेरे सुबेरे ये निकरत हिन घूमे टहरे, अपने टिब्बिल के वार बैठा होइहैं जरूर कुर्सी लगाई, वहीं जाई, वहीं काम होइ सकत है। हाँ, वहीं मिलबे करिहैं। No, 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 no. अरे, काई ना दिखात बा। ना आज। अबे इनका का पता, हम ससुर 1 किलो दूध और 2 किलो मट्ठा खाए के इनका हम पट्ठा कइ देब भाई। का हो भैकरा तू? का हो भैकरा, का करता? अरे जात रहे हम प्रधान से मिले। प्रधान से? और का? का करे? काम रहा थोड़ के। चला कौनो बात ना है ना, जाई हम मिल जाई फिर। अरे यार, हम कहे के यार। अरे हमहू जानी। अब हमारी चटनी के दिमाग जनता ना है। अब हमहू हेगाय दीत। यार, मारे मोबाइलियो चापर कह दिया तू, मैं यार, चला, चला जा मिले, आवा, आवा, जल्दी आवा घरे। हाँ, ठीक बा। अरे, ठीक बा, अरे, बच गया ना, दूसर के हो, तब हम एक बारा कह दे, ईद बड़का बना है। अरे, बच गया, हमरे छोटकैया रहा ना, तब इनका मार के भटकैया बना दे। तो भयकरा कहता प्रधान जी किहाँ जात है यार। जौन 10,420 करे ही हम। अरे मोरी माई रे, कतो भंडन फूट गया, भयकरवा जान जाए त हमका जीते जी मार डराए यार। अरे, अब तो भंडा फूट भैया, बहु मारा गए हम। चला देखा जौन होए बाद में देखा जाए, अब तो झेले परबे करे भयकर जौन कह दे ही, चला जाए दा। प्रधान जी, यहाँ तो लागत बा काम होइए। अरे प्रधान जी, राम राम। राम राम। और भले अहा? हाँ, हम तो ठीक ही हैं। वो प्रधान जी, उहे कॉलोनिया के ताईं यहाँ रहे, सुने ही सबका मिलत बा, हमहू के मिल जा तो ठीक है रहन। अरे मिल जाएगा तुमको भी। ये बताओ, तबीयत कैसी है तुम्हारी? तबीयत तो ठीक बा, का भवा हमका? अरे यार, ऑपरेशन हुआ था ना तुमको? ऑपरेशन? कौने चीज के? अरे यार, तुम्हारा भाई आया था अभी 3 दिन पहले, हमसे पैसा लेकर गया 10,000, बोला ऑपरेशन है तुम्हारा। कौने चीज के? अरे पथरी नहीं हुई तुमको? पथरी? अरे प्रधान जी, हमका का भवा, कुछ ना भवा, हम तो ठीक है। अरे यार, शर्माओ ना, बता दो, हम प्रधान है गांव के, हमसे ना शर्माओ। अरे प्रधान जी, एक यस कौनो बात ना, ना आपसे बताए दीत। अच्छा, वो आपसे कहत रही ना कि हमरे पथरी होई बा? और क्या? अच्छा। पैसा लेकर गया 10,000। 10,000 रुपया? 10,000 रुपया? अरे प्रधान जी, हमसे अबे मांगत रहीन कुछ दिन पहले, और हम देहन ना, हमरे पास रहबे न भय। जुआ सुआ खेले का अपन मांगत रहीन, हम देहन ना। जुआ खेले? अब पता ना का बताई प्रधान जी, आप 10,000 रुपया दे दे, आप भरे कर्जा हमका परे, इनके कर्जा से हम उबियाई गई। भरना तो पड़ेगा तुमको, लिया तुम्हारा भाई है। अब इनके कर्जा से उबियाई गई, अब जान ले हमार दिमाग खराब होत बा। गाड़ी लठिया दे तो उनका हम आज पटरा कह देबे, या समुधारी चले होले ना। यार, चूतिया बना के ले लिया पैसा हो। हाँ प्रधान जी, बड़ा ला चूतिया बनाए बा आपका। पर प्रधान जी, मिले तो पैसवा वसूला जाए उसे। पैसा तो लेंगे हम। पैसा ऐसे छोड़ेंगे थोड़ी, चलो तो। उल्टा बात की नारा में टांग के पैसा लेवे। हाँ। का रे छोटुआ। का हो भैकरा, केस तू चोन्हियारी जस झांकत हा? चोन्हियारी जस झांके वाली बतिये है। का बा? ई बताओ, प्रधान खिया से और प्रधान से, प्रधान खिया से का उधार ले आया 10,000 रुपया? कौन लंठ कहत रहा तोका? प्रधान खिया से हम आवत ही, बड़ा बड़ा मुँह बावत हा को कायस। ले जरूर रहे, उहे तुसे मांगत रहे, देबे ना करे हमके। अरे तो हमरे हइये ना रहन तो कहाँ से देई हम तुमका? अरे तिहो तो ना बताए, तू कहता जा मिलबे न करे, मिलबे न करे। हम कहे लाओ चलिए अपने जुआ बताई, तोहरे ऊपर कोनो 420 करी। प्रधान जी आगे गए भेटाई गई वहीं। तो अब किस्तिया के भरे ओके जौन कुछ लेहे हा सब मुरवा उरवा? कटाए दा नाक हमाए, अब बोर दा नाव हमाए। ऐसे रहा भी तान के, देखी का करबे। अरे भाई, कहानी कौन एक ठीक कहावत बा भैया गाँव में, हमें तो अपना न लूटा और गैरों में कहाँ दम था। मेरी किश्ती वहाँ डूबी जहाँ पानी कम था। ओहो। अब हमार दिमाग बहुत खराब होत बा। अब जा हियाँ से कल्ले में निकल ले, अब घर दुआर छोड़ के। हमरो न खराब करा, बड़ा है, बड़कवा के ना रहा, नाम वो पकड़ पकड़ हेंगा देत तोका, जानता ना? गरमाने? बतावत है। ठेहुनिया देब अब्बे। का तू ठेहुनिया देबे? जा, भाग जा। जा। कतो न जाबी राब हम। जा, कहूँ कमा धमा जाबे? तो कर्जवा कैसे भरबे? तू दे वहीं। कर्जवा के भरे जौन लेहे यहाँ ओका? आपन भरा वहीं अब। हम कुछ ना भरा, ऐसे घूमा भी, ऐसे खाब। देखी का करबे। जा, जा निकल जा अब घरे से। जा, जा भाग जा अब। अरे राम, का बताई, यही कर्जे बारे में तो जिंदगी बीत गया है हमारे। पूरा गांव मुंह दिखावे लायक ना रह गए, इतना उधार बाढ़ी ले ली। अरे राम हो। मार के तो भगाए देहे ही, यही बहाना सुधर जाए तब ठीक बा। अरे राम हो।